जना भगवान पानी बरस देहेन, धान भरइ नाहीं भवा। नाही सरवा बहे चले धान भरी, कम से कम 2-3 हजार रुपये जाता तेले के। भगवान बारिश कइ देहेन, धाने में पानी होइ गया बाटे, लइया खाद छीट दे बस। लेकिन सरवा खदियो या सम्मत कहाँ मिले, कहाँ न मिले। ब्लैक में जाई त हुआँ सारन 400 रुपये देही, 400-500 रुपये देही। जिंक फिंक मिलाए मिलाए हम का आदमी का को देही दुनिया भरे के, तब जाए कहूँ खाद देही। गोदाम में खादे ना मिलत बाटे। काका नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और ठीक है? हाँ, ठीक है। भौजी कहाँ है, पोस्ट ऑफिस वाली? का करबा भौजी का? का करबा भौजी? बियाह करबा का भौजी से? उनकर बियाह हमरे बेटवा ला होई के बाटे। अगर बियाह करे के होई, उनकर एक बहिन बाटे, उ से बियाह कइ ले, लेकिन हियाँ ना, ओकरे नैहरे जाके वहीं बियाह करे। तो का इतना रोबात है यार? अब काम आए तबे आई है और वैसे ना आई। कवन काम है यार? कवन काम है? हमरे पतोहिए तो कवन काम है? पिन कार्ड पूछे आ रहे, आई बैंक में। ना आई बेटा, जा। बताओ तो ना, जा, ना आई बेटा, जा। अरे बोलाए देते, जरूरी काम है। जब कहा तो ना आई बाटे, जे यहीं ते हे लेके आए, हो लेके आए, जरूरी काम है, काज नहीं कौन जरूरी काम है। बोलावा, जरूरी काम है, तबे आई है, और ऐसे ना आए, तोरे दुआर कौन जरूरी रहा आवे? कौन जरूरी रहा था? ये तो महू बाटे, महू पूछे तो कब आई? तोहका का करे पूछी, भौजी पूछे तोहका भौजी जरूरी पूछी, भौजी ना आई, जा। ए काका बोलाउबे नहीं। ए पतोहिया, पतोहिया, हियाँ आओ पहिले। का बाबू? अरे, ई बताओ, तू केकर रोज रोज गोहरावे से घरा? अरे बाबू, हम बोलाए ना, जब हमार ये ड्यूटी है, पोस्ट ऑफिस वाली है, देखा सामान लेने आई थी। कवन सामान ले आओ थे रोज रोज एक सेकंड है? अरे बाबू, जब इनकर सबके सामान पट्टी पोस्ट ऑफिस में आवा था, तब ओकरे बाद हमार ड्यूटी, हम जाए थे लेके आए था, घरे घरे नहीं पहुँचाई पाए थे, इतना ते सब आसन ले जाए। अच्छा, अच्छा, दिखाओ, मांगत अंदर इनका पैन कार्ड। का बात है ये तार? ओ, पिन कार्ड है भौजी, गोधन पटेल नाम है। का नाम है? गोधन पटेल। गोधन पटेल। अबे नाहीं आए भैया। अबे ना आए भैया? नहीं। दुकानदार वाले जहाँ बनवाए रहे ना, कहे ना आए गए, जा पता कर ले। अच्छा ठीक है भैया, अब वहाँ जा पट्टी पोस्ट ऑफिस में ना, अगर आई होए तो ले आओ, हम फोन करब, आए ले जाया। काउ करबे, काउ करबे? अरे मोरे राम हो राम, इनका देखा फोन करही है, तै बतलाए लगे का रे सबसे? अरे बाबू, बतलाए नहीं ना कहीं। अरे हम जानते, जानते, हमका जिन बतावा, आज वही हम बेटवा लगे फोन लगाउब, कह दे बेटवा तू एक घरे छोड़ के बेटा परदेस कमाए, तो का जनी का फोन लगा लगा दुनिया भरे लौटा घरे घरे गोहरावत है, का जनी का देत हई। अब ये फोन लगा बेटवा लगे हम। बाबू तू समझत नहीं बाटा, लिफाफो जौन आवत है ना, उहमे लिखा रहा था नंबर उम्बर। का लिखे रहा था? Number umber. तो नंबर लिखे फोन लगा का जरूरत है यहाँ? बिना फोन लगा कैसे ही हो? जैसे ना आवे चाहे वैसे ना आवे, नहीं तो रह दे, ठीक है कि नहीं? जही अपन अंतर ले लेही। अरे यार दादा, का इतना गरमात, तू कुछ ज्यादा गरमा जाते हैं। का गरमाते हैं, का गरमाते हैं? अब यार फिर पता ना रहे तबे तो आओ, वैसे रे चलाओ। जब ना पता का चला गया यहाँ? पता करा यार ये। तो कहूँ तो ना देख पाया है? का संते देख ले, कैसे रो बात है जना हो गया वो गवंडर। अहे गवंडर का करबा? का करबा? हे गवंडर का करबा? ए भैया। कुछ न मिले, कुछ न मिले, जा, ना मिले, जा, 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 कइले, जा। का कइ लेबे, जब साहे देखत है, बोल, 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 एकदम मुंह पिरवा ले आपन। हम आपन पिरवाओ तो हाथ ना पिरवावत है। हमार कान पकड़ देते हैं एकदम। कान पकड़ देते, जब जा हियाँ से ना। कहाँ जाए पोस्ट वाली भौजी है, इनके जा बनते ले। जा अंतर ले ले, ठीक है कि नहीं? दादा यार, एकदम तू यार तेलम तेल मचा, खेते के लगा है। काहे लगा रही, काहे लगा रही है? ना मिले, जा अंतर ले जा। कहाँ अंतर ले ले? पोस्ट वाली भौजी है ना, अंतर ले ले पैसे। हाँ, जा अंतर ले ले। कैसे भाई, उल्टा पुल्टा कब से बोलते हैं ने? उल्टा पुल्टा हम बोलते हैं, तू कब से रुबाते हैं, देखते हैं। काहे ना रे भाई? कितना रुबावे है यार? ए भैया, जा, जा तू घरे, जा। ठीक है भौजी, जाते हैं, फोन करके बताए दूँ। हाँ, जा। ना, नंबर दे दे, हमारे पता कर लिए। अब है तो आओ तो का नंबर सारे हम। अरे then they, इसका हो जाए, पता करें तो। चला चाहिए इसका तो है ना, चला, चला, जा। ठीक है, जाते हैं। जाएंगे पहले तू। और सही से रहा। ना क्या कर रहे यार? बाबू जब कहाँ बैठे तू? बैठे बाबू तू, हम जाते ही पट्टी। अब है जवाब पट्टी खेल रही हम, हम चल पट्टी। तू का करे चलबा? अरे हम तोका जान दे बाकी बतिये, नंबर दे दे बतला दो घरे। अब जा तो पट्टी पता का करू पट्टी में तू। अच्छा चला, चला। हाँ चला जा पहले घरे से छोड़ लाइए। हाँ जाते हैं। जल्दी जल्दी चला, वहाँ बारिश हो जाए लेबू तब। चला सही बाबू। चला तई छाता ना ले पाए एक ठे। करिया करिया रसगुल्ला रसेदार राजा जी, एगो करिया सिया दी सलवार राजा जी। भौजी। कौन है रे? कौन है सारे? कौन है रे? हाँ? कौन है सारे तू? के है रे? पूछा तो के है, हटा। हम ना पूछत बाटी, पूछत है के है? काहे के रोवात है इतना? के है तई? हमार नाम है मोटू। मोटू अहू के है, तू जौन इनके लगा कूद गया है? हम वही भौजी, पोस्ट वाली भौजी से अपन ड्राइवरी लाइसेंस ले। सब कमवा नहीं सरा, सारे हमसे क्यों कमा रहता है? अरे यार, तोसी कौन काम रहे यार? अच्छा, हमसे कौनो काम ना, हम मनई नहीं ने, नहीं मनई यही तो का दिखात हईन। ड्यूटी वो करत हईन तो उनके लगे आउबाई कि तोहरे लगे आउबाई? कौन तोहर काम है? जेकर भैंस रहत है, हाँ। दूध उनसे जाबे मांगे कि जाबे गाँव प्रधान से मांगे? प्रधान से मांगा। अरे भैया, प्रधान कहाँ चाहिए? ओनहु के भैंस रहे ना। माल प्रधान के भैंस न रहे तब? तब ना देही और का? तो हम भौजी से लेबै। का लेबे रे? अरे दुधवा। दुधवा लेबे, से लसनवा लेबे अपन से। हाँ, वो लसनवा यार। लसनवा तो ना आई बाटे। अरे यार, आई बाटे। जब कई दिन आई बाटे ने। अरे बाबू, चुप रहा तू। का भैया? का बा? ए पोस्ट वाली भौजी, हमार लसनवा आई बाटे। का नाम है? मोटू कॉमेडियन। अबे आई नाई है भैया, जात है, अगर आई होत लइके आओ, फोन करवाए चला आया। अरे भौजी, तू फोन लगाबू तब हम फेर अउबै। हाँ भैया। अरे मोरे राम हो राम, इनका देखा रे मोरे बप्पा हो बप्पा। तबै त कही बेटवा लगे फोनवा लगाए काहे ना बतलातीन। जब दूसरे से बतलात ही त का बतलाही बेटवा से। अजुबई हम बेटवा लगे फोन लगाउब, कह दे बेटवा, तोहार मेहरारू दूसरे से बतलात है, तू दूसर बियाह करा बस। हाँ, ठीक है, कह दिया। हाँ, कह देब, कह देब, आज वही फोन लगाउब हम। अच्छा, चुप रहा अब, चुप का रहा। चुप रही? करे, ई बताओ, तो रोज रोज काहे गोहरा रहा थे? अरे, हम लहसुन ले आए थे, राजू। तो लहसुनवा, कई लहसुन आज सारे जो तो रोज रोज पहुँचे रहा रे? एक ही था। एक ही लहसुनवा कई दिन आवत ले? ए भैया, जा तू, हम लेके आओ, आया चला आया, ठीक बा? हे देखा भौजी, तोका बात बताई साफ, तोहार गर्ज आए, हमार गर्ज नाई आई है। हाँ, हमार ही गर्ज आई है कि हम परदेस जाए नाई पावत आई है, बाकी गर्ज तोहार आए, लाइसेंस पहुँचाई दुआरे दुआरे, पैसे कैसे लेत तू? क्यों मार का आवे, हमार घर ले पहुँचाई दू। अरे भैया, अब पहुँचा है दे। पहुँचाई ही घरे, तुहूँ चला आया, नहु लिया जा, नहु जहीं तोर फतना, नहु तो पहुँचाई, दुनिया पहुँचावा जाए घरे घरे। ससुर की नाती, चलाई घरे घरे पहुँचे ही, लाइसेंस ये बतावत हैं, बड़का नेता बना बाटे। तू सारे अपने घरे केहू नहीं पठाई ना जाए खातिर। ए बाबू, चुप कहाँ, रह, कहाँ, चुप कहाँ? रह, चुप रह। भेजे लाइसेंसवा पठवाई। अरे यार, काका, इनका ड्यूटी लगी है यार। केका ड्यूटी लगा है? इनकर। ड्यूटी लगा बाटे, इनका ड्यूटी है, घरे लेके ही, मन कहे आए ले, ना तो रहे लेके। पैसवा कथक लेती रे हम? के पैसा? पैसा कथक लेती रे? तू देत है? सरकार कथक पैसा देत हन का? तू देत है? अरे तो यार, सरकार कथक पैसवा देत है? सरकार पैसवा देत है तो काम करत हिन। अरे भैया, हम नाही अपने आप के नेता समझत हन ना। अरे बाबू, तू हटा पहले। लाइसेंस वाइसेंस ना मिले, जा। चुप रह। लाइसेंस ना मिले। बोला, बाबू, तू चुप रहा, हम इनसे बतलात ही। हाँ, चुप है ना, बोला, बोला तू नहीं से, बोल ना। हे काका। चुप कहाँ ते बोलब ने? बोल के बतला दुनू जने आपस में विचार कर ले, जहाँ कहाँ जाए, काहे कहाँ मिले के कहाँ ना मिले, काहे हम ना बोलब तो कसम मिले जा, बोलत जा। पहले यार ये बात सुन। हाँ, बोला। ढेर बाजिन, थाना में चला जाबे ने। हाँ। अगर एक केस ठोकवाई देबे ने, तो जिंदगी भर तुहूँ आटा चक्की पीसबे, ए आटा चक्की पीसबे। अरे, जब हम केस ठोकवाई देब ना, कह दे हमरे पतोह से बतला तो फोन लगाए लगाए, अरे। तो फंस जाबा। फंस गए, निपोर जा भाई। अब है कहाँ निपोरन, सही कह दिए भाई। यार। तो अंड बंड जिन बोला तो बता देत बाटी हम। अरे यार, ये ड्यूटी करे दिन पोस्ट ऑफिस वाली भौजी आई। ड्यूटी कैसे बताई जितना ना आई बाटे। ए बाबू, चुप रहा, सही ना, ये कैसे बोलत अंड बंडा? अगर केस कह देना तो नौकरिया हाथ से चली जाए, चुप रहा। ए भैया, जा तू, हम लइका पहुँचा दे, जा। हाँ भौजी। हाँ, जा। और एक बात, इनके चाली पे तेल ठोक दिया कर, इनका चाली में कच्ची है, कूदा था। कूदा था, कूदा था, मारा बस है, तू ही कूदे लगबा, मार दिन दिमाग खराब कराब। अरे भैया, का, तब दिमाग हमारा लगा। सारने के मार चानी कमजोर है, चानी मार कूदा था, ससुर की नाती, आग में दे एक दिन। कितना बेलू? तुम्हें तो कहा चानी कमजोर है। जाता काहे ना, जा। ए, देखा भौजी, पोस्ट ऑफिस वाली, रोबा जिन ज्यादा बताई बात साफ। नाच का करबा तू, नाच का करबा? अरे भैया, जा। ड्यूटी चली जाए बस, और कुछ नहीं। काहे जा ड्यूटी? तू कहूँ नेता है का? जा। अरे बाबू, चुप रहा, जा भैया, हम पहुँचा दे। जात ही है। हाँ, जा। पहुँचा दू लेकिन। हाँ। हाँ, मोहार ओहार मरवाई पहुँचवाऊ, हाँ। हाँ, ठीक बा। जाता है कि नहीं तू? जात है यार। हाँ, तो जा ना। जात ही। चला। हाँ, चला। जितना पानी में बाटू तो का हम कुल जानत बाटी। दूसरे से दिन दिन भर रात रात बतलाई और बेटा लगे फोन लगा दे। हाँ, हेलो, भले बाटा, बस बेटा, वो सारे फूल जाई, अपना फूल जाई। चला। चला। बताइए। हाँ बाबू। ये पढ़ी देखी कौने कौने का है। और निकाल। और ना है, तीन। बस ये तीन ठा है? हाँ। का लिखा है? ई मोटू का है। मोटू के? कौन मोटू? जो रस्ता में मिला रहन लाइसेंस। कैसन रहा है। उनका सारे गोहराई दे, अपन लइ जाई। और अगर घरे आई ना, तो दुइ तमाचा मार, तब खेदे उनका घरे। ई का लिखे है? जब ना पढ़बा तो लाओ पढ़ के बताई दे। तो हम देखत है ना, पढ़ते ना आई टाइम। हाँ, गोधन का है। गोधन। हाँ, जो ना आयरन घरा, पेन कार्डवा ले। पेन कार्डवा है? हाँ। वो गोहराई दे, अपन लइ जाई। ई का लिखा है? बहुत ढेर लिखे लगे हैं। बाबू, ई सूरज का है। तो रुक जा ना। और ई का गिनती लिखा, नंबर आई का रे? 50,000 रुपया आई है। कितना? 50,000। 50,000? छोड़े का पहले। अरे बाबू, खोला की। चुप, पागल लेखा एकदम तैं। अरे बाबू, काहे खोलत हा? छोड़ा। काहे? उनकर पैसा आई है, काहे तू खोलत हा? उनकर पैसा आई बाटे, हम जानते हैं, तू जानता हुआ आई बाटे ना, वो थोड़ी जाने ससुर आई बाटे। नहीं, जान तो इनके आई हुए बाबू, रहा द्या। दिमाग ना खराब कर, बताई दे, उल्टा पुल्टा बताई दे कुछ। कहीं ना। का बताई दे? नहीं आई दे, कहीं ना आई बाटे। अरे तब, कहीं की आई है, किस तरह क्या बताऊँ, नहीं बाबू। रुकी बात है ना। जब आई ही, हाँ। उनका बताई दिहे कि हमरे लगे ना आए तोहार। कहीं आई है का कहब? कब कहाँ पे? कब लिखे पर बताओ। उनकर गाँव है रघईपुर और बाजार है रेड़ी गारापुर। तो बताई दे, मैं रघईपुर ना लिखे, मैं रघईपुरा लिखे रहा। पूरा रघईपुर कहाँ बा? पता नहीं। पता नहीं कैसे, पता ना हो कहाँ नहीं कहाँ के बाटे। जहाँ बा वहीं जाए वहीं मिले। अरे बाबू, रहा तो नौकरिया हमारे ऐसी तैसी हो जाए। कैसे तैसे हो जाए? कैसे तैसे हो जाए? कंप्लेन कर देही ना फिर। अरे मोरी माई हो। आहा। कड़िक कड़िक नोट। हाँ, एक काम कर। एका ना, रुक जा, एका फेंक दे। एका हम धरे बाटे अपने लगे। काहे अपने लगे धरता? हमें दे, हमरा दे लावा ना। नाही, हम नहीं बाटी ना, तै दे देबे। ना दे बाबू, लावा। नाही, रहाई देके चलते हैं, तो खाली पार बनवाई दिए भाई। पार ना, ठार बनवाई दिए भाई। अब ई जो है दोनों, एका दे दियो तने मिलके। ठीक है भाई। और जो एका पूछी के नाही बाटे। एका देख करे, मोटू घरे जाए करे। पोस्ट ऑफिस वाली भौजी, नमस्ते। नमस्ते भैया। अब तू के आओ? काका, हमार भाईवा बम्बई से पैसा भेजे रहा, 50,000 रुपया आए का? नहीं भैया, आए ना गया। आए ना गया? अरे, आजकल टेक्निकल जमाना हो गया, रात भर में पहुँच जाता है, काले लगाए सबे आए नहीं आए? ना ना आए बाटे। ना आए बे? हाँ, हाँ। कौन गाँव है? रघाईपुर। रघाईपुर? हाँ। देखा, उसे गड़बड़ाई के हो तब के जाने। गड़बड़ाई ना, वो वही देखे से कहा कि हाँ, पहुँचा बाटे, फिर लगाई दी नहीं, भेज दी नहीं। यार, रघाईपुर चला गई तब। रघाईपुर? और का, जब एक एक मात्रा में देखा था ना, कहाँ कौन गाँव का, कौन गाँव ना आया। कब भौजी? हाँ भैया, अब जानता, एक आध मात्रा अगर गड़बड़ाई जाता ना, जैसे तहार घर रघाईपुरा है। रघाईपुरा है। हाँ, रघाईपुरा है, तो हमें लिखा के पूरा ना, तो रघाईपुरा में चला जाए। तो ऐसे गड़बड़ाई जाता, पता करा देखा। तभी रघाईपुरा कहाँ बा काका? अब पता नहीं कहाँ। खुद नहीं तो हम कहाँ जाना, कहाँ बात है? जहाँ हो रघाईपुरा गवा हो के जाना। रघाईपुरा, लेकिन क्लियर ना आई है कि मतलब वहीं के बा, कहाँ का बा? तो पूछ लेना, फोन लगाई। हमार शटरिंग होई के बाटे, अब शटरिंग वाले एकदम डंडा डाए हैं, कहाँ जल्दी डवावा लिंटर, रेता सीमेंट के पैसा आयु। तो एमें हमार से कौन गलती है यार? तो हमें यही बताओ तो शटरिंग होई के बाटे। अरे काका, तू तो झूठे खिसिया था, तोका थोड़ी कुछ कहते, मतलब पैसो पूछे ही आए रे, आई बक नहीं आए, होई सकत बिहान तक आई जाए। हाँ, जब बात वही है, जा। अरे बाबू, चुप रहा तू। जब ना आए बड़े का, कब करते हैं? जा कहीं पूछे यार, ये बस हम लड़ाई झगड़ा करने आए बाटी। नहीं भैया, आए नहीं, बटे जा, अगर आए हो तो बताओ फोन करके। चला ठीक है, अब बिहान फिर आऊंगा हम। चलो ठीक। पता करा। बिहान काहे ऊपर? अरे काका, हमार 50,000 रुपये फंसी है, पूछे था काहे आऊंगा? जवाब बताओ, उठ जा। चला ठीक है। हाँ। ओका काहे बोले जिन, तो बोले लगी। हाँ, बोल लगा तो बहुत सहूर बाटे ने। बोले के। अब हम बोलता जान जाते तो का करता? हाँ, तुम्हें पागल आई, ठीक है? हाँ, ठीक बा, जा। ये का है के? हमारे पेटी में रखे। हाँ, पायल बनवा दिया हमका। अब है बनवा दे, पायल बनवा दे हैं। बतलाई दूसरे पायल बनवा दे। हमारे पेटी में धई दे उन्हें। बनवाए बाबू पायलवा। अब है बनवाई दे, पीछे बतला तुम्हें कहीं बनवाई दे। जाकर है तू। हाँ, ये पायल बनवा बाबू, बतला के ना पूछी बाबू से, बतला ली कि ना बतलाई। कब उनका फोन लगा गोहरा, कब उनका फोन लगा गोहरा रही। बड़की बनी है मैनेजर। सरवा अंगुरी बहुत ही याद बाटे। पहले का फोड़ ले। यही समझ लो, गुस्सा बहुत तेज लाग है। कहे रही ने घरे पहुँचावे बिनु, लेकिन मेहरारू जात हईन, हम कहे जाए दे, चली ले ले अपने। ये देखा है, बड़ा चमार बैठा है, चमार को नीचे बैठ जा, ठीक है नहीं? जा तो बाजिन, पतोहिए रे। हाँ बाबू। का नाम है तोहार? मोटू कॉमेडियन। कमवा का हुआ है? हैं? कमवा का हुआ है? लाइसेंस ड्राइवरी वाली। ए पतोहिया। हाँ। या मोटुआ आते देखा लसनवा, सारे के लग जाए अपन। ए राजू, ग्राहक कहीं कुछ इज्जत करन। ग्राहक हो अपने घरे खूब ग्राहक। तोरे में बावन ग्राहक का होता है, रोज हमें खिए। हाँ, पतोहिया ग्राहक फोन लगा ले भैया, देखा तारे ये है। मोटू कॉमेडियन। हाँ, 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 हमारा ये है, हमारा ये है, हमारा ये है। ओ, सानिए करे वाला। अरे बाबू, भुलाई गए। अरे बाबू, भुलाई के भाई, कब सामान यहाँ बार हो गया ना, तुम बनाइए, बुकाऊ बाबू, तू इनका आया है। का लेके पहले? का इतना चिल्ला रहा था? तू जानता ना है, तू साथ में बैठे रह बस मार के। और मेरी डायरी पे साइन कर गया, तब जाया। सही लागत है? और क्या? तो का कब पता भाई ये? उधर चला। रोज ही करावत रही थी। अच्छा। का करी? बतावा तही रुपा। तेरा ना। एम बा। भाई अपना खोल ले। पता ये कहाँ करे के है? जब ना आए ना, हम बतावत है तो बतावत है ना। ये ए पे करे के है? या इस पे। के पे? या। ए पे वाले पे? ये, हाँ, यहीं करावा। रुक जा। ये आए पे राजू। यही कराई क्या, देख ला। फिर से डाल नाप जो ले, हर बार तो मैं बताई। ना, सही है। एक, दो, एक छोड़ के, एक, हाँ। यही कराई का है। और ये सुन ले, हाँ। हाँ? अगर अच्छा ऊपर नीचे भवा, हाँ। अगर उनका ऑर्डर कैंसिल भवा, फिर ये जाओ तो और मार के मुँह थोड़ा लाल कर दी भाई। क्यों रे? यही करा। क्या पुनकी घरे यहाँ है? हाँ, पुनकी। ओकरे ऊपर नीचे होने चाहिए, तो बताइए बात नहीं। ऐसे पुनकी ये पानी घूमे करे। अरे लिखो भैया, लिख गए। बाबूजी ने बोला, लिखो तू। लिखा? लिखी? अच्छे से लिखा? अरे भाई, दूर तक पढ़े नहीं है, जैसे लिखवाए उसे लिख दे, बताई बात साफ हम। हाँ, लिखा, अपने लिखा बस। तू तो एकदम मरबे, हमारे को पागल कर देबे, यार। अरे बाबू, चुप रह, चुप रह। एक मिनट के बाद इसका क्या है? लिख भैया। वाह, पहला है, ऊपर का ही जनवा। अरे भैया, वो। जा यार, तू जा, लाइक जा। ए भाई। जा, लाइक तू। जा, तू जा, हम आई गया। हम आई गया, हम आई गया। अंगूठा लगवा ला, रख लिया। अंगूठा लगवा। काहे नहीं होते क्या? चुप रहा, बता रहा था, अंगूठा लगवा जा। ठीक है, जा दे भौजी। जा। का जा। नहीं? अब आया जी ने। खतौनी एक खाल वाली हमार। खतौनी अब किया, अपन घरे मंगवा ले, ठीक है, यहाँ जा तो मार्केट से। सारे खतौनी आवे वाली बात आई। अपन उजक लाई खतौनी तौनी। 50,000 तो मार दिन बारी सोचते काव करी 50,000 के। काका जयराम। जयराम, जयराम और? जयराम काका। जयराम, जयराम। भले है? हाँ, भले है तोहरे दुआ से। दुआ से, हमरे दुआ से मर गया तब ठीक रहा है। ए काका, लड़ाई झगड़ा बंद करे, काते मार पैसवा आई बाटे। हाँ? वही भौजी के बुलावा, पैसवा ले ले जाई। पैसवा बेटवा कहाँ ना आई बाटे, अबे कहाँ नहीं काका, पैसा आई के बा। अबे हमसे गवा ना रहे। सुन, आज जानता भौजी बुलावा बस। हाँ? भौजी के बुलावा। हमारा वो आ गया ना काका। तोहार नाम का रहा? गोवर्धन पटेल। ए पतोहिया। हाँ बाबू। ए कुछ नहीं आए बरंदा देख का का आई आई रे। आवत ही। लइके आओ। काका, ये जान ला कि हमार सामान आइ के बा। बड़े भाई बोला कि तुम्हें फोन करे रहे। उ गवा जहाँ भेजे रहा, वह चेक करे सा। कहा है, तोहरे पोस्ट ऑफिस पहुँच गई बाटे, फिर तोहार जे डाक मैन हैं, वो लग गए। अब हमार पोस्ट वाली भौजी ये हिन, वो ले चल बाटे। का भैया? पैसवा हमार आई है भौजी, पैसवा हमार हो दे दे। ना, अभी पैसा ना आए तोहार। पैसा ना आई बे? देखा? देखा, झूठ जिन बोला भौजी, हमार भाई भाई 5 मिनट भव बाटे फोन रखे, देख ला, 5 मिनट पहले बताए सा कि पैसा पहुँच गई बाटे, अब पैसा तुसे रखे है, दे चाहे जिंदा। अरे यार, ऐसे कैसे दे दिए भाई? कहाँ रखे बाटी पैसे तोहरा? पैसा तुसे ले आए बाटे, हुआ रिसीव करे बाटिन, साइन करे बाटिन। के? ये भौजी और के? अरे साइन चार्ज कई दिन होए? कैसे चार्ज कई दिन कर साइन जनाए न भाई? ना है। हुआ साइन करे बाटिन 50,000 रुपये लाई चाहे बाटिन अपने घरे, भैया सन का पहुँचाओ चाहे हमारे घरे, ना तुसे धरी बाटे। आए हो, कई देते यार, काका। अच्छा, हम तो चोर है ना? देखा भौजी, हमार भाई अबे पूरा पता करके बताया सुअस, जहाँ से पैसे भेजे वहाँ से पता करके बताया सा कि पैसा पहुँच चुका बाटे, पोस्ट वाली भौजी लाई ली, लाई ली नहीं, साइन उन करे बाटे। अब पैसे कुल मिला के दे ना, हम चलते पुलिस फोन लगाओ। लगाओ, लगाओ, लगाओ फोन। लगाई दे? हाँ, लगाओ तो फोन। लगाई दे फोन? लगावा। नहीं लगाई दे? फोन लगाओ, कर बन गई बाटे। जब कई जरूरत भैया ना आइए, ना आइए, तब फोन लगाओ, ना फोन दे, लगाओ। ना, ये भाई, ना, ये पैसे। अरे भैया, आप तो पैसे देते ही हैं, बाबू मेरे चुरा ले गए। के चुरा लेना रे? देखते हो? अरे काका, हम ना जानते मतलब ऐसे तोहार चोर है पतोह तू। पोस्ट ऑफिस बाटे, मतलब जेकर पैसे कौड़ी है, तो सब चुरा लेबा ओका। लूट लेबे। ये चाहिए तो कसे के? चुरा ना, घर बा तोहार पैसे बा जिन। घर बा जब वो ये रुका, हम देते हैं। लेके आवा जल्दी से, हमार पैसा लेके आवा। हमार जौन पिन कार्ड रहा। का चिल्लाते हैं? अरे चिल्लात का हो, ऐसे चोरी करबे, चिल्लाब ना का तोहार? ना मिले, दे दे, का ना मिले। ठीक है, जिंदा मौत केस का चलाओ। जा, जा केस कर, जा तू। और को? जा तू केस कर ना। कह दे सामान आके रखा बाटे, लइ जाते हैं कि ना, बस खाली सब जने केस के रखा, दारू का। नहीं आवे कि ना, यहाँ ठीक बा, घरे घरे पहुँचावे जिम्मेदारी है। के पहुँचा, के पहुँचा? सरकार पेमेंट देत है। तू देत पेमेंट? सरकार देत पेमेंट। सरकार तू देत है? सरकार खंडा ये सरकार तो देत है। ये देखा तहार सामान हमरे ए, काका लड़ा जिन करा। जा। तू पैन कार्ड वाला पकड़ा, हमार पैसा लेके आवा। साइन कर दे, तो जा। पहले हमार पैसा ला, तब साइन करब। तू जान बाबू। पैसो इनका लग जाए ना, हम साइन करवावत है। जा साइन करी। पैसो ला, पैसो ला हमार। कहाँ करे क्या है? ए भाई, देख कहाँ कहीं जात है, कौन हुआ है? पढ़े लिखे ना का किताब है, से रजिस्टर दो, पतो हम कहीं करवाए देते। अब भाई मिले ना, तुम आग बैठे रहा। देख भाई, कौन हुआ है तोहार? कहीं जाए बताए, गोधन पटेल। गोधन, देख भाई, कहाँ गोधन या बा? तीसरा वाला। तीसरा वाला? हाँ। तीसरा। यही करा क्या है? ऊपर नीचे तुझे करा दी ने। दे। देख लो, अपना नाम कहीं पकड़ के गया गोधन। साइन कर दिए तब जाया। यह देखा, पैसा लइया घरे धरे है, कहा था पैसा ही नहीं है तो। आसिम का है बेटा, कुछ काम रहा है। ये लाओ, हम कह दे अपन। हाँ, तारा आया। ला। तार का नाम है? हमारा नाम सूरज है। देख भाई, अपन हेल कई कहाँ बात है। रखे ऊपर नीचे करो ना। अरे बाबा, ये। यह देखा, पैसा आए जब काला ही, बतावत है, आए ना आए। काफी है काका, भाई जो है? चोर, हाँ। चोर है, चोर, ये चोर है। चल, अब चलते काका, मार काम हो जाए, चलिए अपन रहता कितनी गिरवाई। वो कहा थे, पैसवा के दे? के पैसे? अरे भाई, तोरो सामान है, पैसवा के दे? अरे भाई, पैसवा 100 रुपये लागत है ना? के था के? ये जो सामान आवत है, देथन जाब। जब घरे घरे पहुँचाओ यार, तो 20 रुपये लेते, 100 रुपये ना आए। अरे यार, 100 रुपये लागत है। अब बतावा, हमसे ये पट्टी जाए, तो मुझ लेके आए, भाड़ा केरा बताई के दे ओका? पैसा, जा दे, पैसा के दे, तो पैसवा के दे? ए भैया, जा तू, जा। के पैसे यार, पैसे वैसे 1 रुपये ना लाए, कैसे पैसे दे? 100 रुपये दे। हाँ, दे। पैसा में लगे ना है, हाँ, भाई, जा। हाँ, जा, जा। बनत यहाँ पोस्टमैन। ये तो कमाई सीख ले, कैसे कमाई जात है? अरे,